खैर, ओकरे बाद आगे बढ़ेन, ये बड़का वाला भूतवा देखेन, बड़ी खतरनाक भूत रहा भैया ई। ये हमें देखत है, देखो तिरछा। माँ पाटेश्वरी मेले में आए हुए सभी भक्तों का हार्दिक स्वागत है, अभिनंदन। भैया, मेला के वीडियो हुए, आज हम गए रहेन मेला। हम कहेन भैया वीडियो बनाए ली आप सबके लिए, और आप सब पूरा वीडियो देखियो। कैसे भैया भूत बंगला में यहाँ गए रहेन और जादू में भी हम गए रहेन भैया, तो एका पूरा वीडियो देखो कि का का हुआ आज मेला में। अभी ये देखो यार, दागे वाला आवा रहा, बंदूकिया में गोलियां लगा के दागे वाला। ये सब झूला भैया मौत को देखो यार, लड़के कूदत हैं, देखो कूदे वाला या झूला रहा। अब भैया एमा वीडियो में हो सकत है आप सब रहो। ये हमरे मित्र हुए सप्पू, बचपन के मित्र हुए, मिल गए भैया, हाय हेलो होइगा। आप लोग भी फॉलो सब्सक्राइब कर दो भैया, फॉलो करे हैं, ठीक है भैया। आगे बढ़ेन तो देखेन भैया, झूला बहुत बड़ा बड़ा लगा हुआ है, लाइट वाइट लाग है दबाई के, है ना भैया। और फिर या देखो ट्रेनवा आवा है। एक जने भैया मर्द अपने मेहरारू के नाम लिखावत रहे, टैटू बनवावत रहे मेहरारू के अपने नाम से। इनका देखेन भैया बहुत बढ़िया लाग हमें कि चलो भैया कम से कम बनवावत तो हैं, लेकिन भैया आप लोग ध्यान रखियो, कैसे कलर बहुत बढ़िया नहीं रहत है। एक दुइ जन के हमरे मित्र लोग के हाथ एकदम सूज गवा है। अब भैया देखो लाइट वाइट देखो कितना बढ़िया बढ़िया लाग है। या यार देखो भैया, या घोड़ा, या देखो हाथी, मतलब हाथी घोड़ा सब आवा भैया मेला में। या मेला में आओ या भुट्टा खाए को तो तुरंत खाओ भैया, फटाफट खाओ। या देखो यहीं में यहाँ लड़की नागिन बनत थी, आए रूप बदलने वाली लड़की आई है वहाँ। आप जाओ देखो जब मजा आई। झूला भैया देखबे करो, झूला जबरदस्त, कई झूला आवा है, चार पाँच ठो झूला आवा है मेला में यहाँ। दबाए के झूलो, नहाए वाला और सब। फिर आगे बढ़ेन भैया, देखेन तो एक ठो खेल वाला आवा रहा भैया, कि एमा अइसन रहा कि या देखो लटका है भैया, हैं? ये में तो एक जने भैया लटका है, ये 50 रुपया लगावत हैं और 2 मिनट लटक जइहें तो 500 रुपया पइहें। हम जब पहुँचेन तो तनी हम लेट होइ गए रहन, तो हम भैया, भाई जी एक जगह खड़ा रहे, जे एक ऑनर रहे, उनसे पूछेन, "भैया, कई सेकंड, कई मिनट लटक गए हैं?" तो भैया हमें दिखाइन कि भैया, ये 1 मिनट 8 सेकंड लटका रहे। देखो भैया, आप लोग देखो पूरा वीडियो, मजा आई। भैया लटका है एकदम, हमें तो लाग भैया कि लागत है 2 मिनट लटक जइहें ये और लई जइहें 500 भैया, लेकिन हमें लागत है दिक्कत होइगा तनिक सा, तो मैं लटक नहीं पाइन। देखे रहो भैया, अब हम दिखाए थे आपका टाइमर, ये जो लड़का आगे इधर खड़ा है वो टाइमर लगाया है, टाइमर से अब दिखाई पड़ी। भैया बहुत बढ़िया लटका रहे, एकदम लागत रहा कि हाँ आज जीत जइहें भैया 500 रुपया। देखो भैया, बस भैया, बस अब इनका होइगा लागत, होइगा, होइगा अब। भैया हमरे लटका रहे, बड़ी बढ़िया से लटक गए रहे, लेकिन चलो कोनो बात नहीं, 1 मिनट 8 सेकंड मने लटका रहे। हम टाइमर देखेन भैया, आप लोग का दिखाई थे, देख लियो, देखो 1 मिनट 8 सेकंड लटका रहे। ओकरे कुछ देर बाद भैया तुरंते जैसे उतरे वैसे वो गुस्साई गए भैया, फिर 50 रुपया दिहिन, कहिन अबकी तो हम पक्का लटक जाब। हमें लाग गा कि हाँ भैया अबकी लटक जइहें पक्का है, कैसे भाई 1 मिनट 8 सेकंड लटके रहे, अब लटक गए भैया। देख लो, ध्यान से देखो भैया पूरा, अब देखो ये जीत पावत हैं 500 रुपया कि नहीं जीत पावत हैं। हम टाइमर चालू हुआ तो वीडियो बनाई लें, देखो या देखो टाइमर चालू होइगा। अब एक आध 2 मिनट अगर ये लटक के रहत हैं तो 500 रुपया पाए जइहें, बहुत आराम से लटका रहा लड़का। अब देखो लटका है, आप लोग का का लागत है, अबकी जीत जइहें कि नहीं जीत जइहें? देखा करो अब बस। बहुत बढ़िया लटका रहे भैया, हमें लागत रहा जीत जइहें। और मुँह कहेन पहले यह देख ली, कला देख ली इनके, ओकरे बाद जाई। ये रूल होए वगैरह, देखो सीधे सीधे पकड़ सकत हो दोनों हाथ से, ये ना कि एक ठो बाहर घुमाई लो, एक ठो बाहर घुमाई लो, है ना, ये सब सिस्टम ना है। और भैया देखो लागत रहा कि अबकी जीत जइहें भाई। हमहू खड़ा होइ गए भैया, हम देखे लागे, हम कहेन वीडियो बनाई ली आप लोग खत्ती भी। बढ़िया बढ़िया चीज देवीपाटन मेला में आवा है। टाइमर चलत है, देखो टाइमर चल रहा है, 39-40 सेकंड होइगा। ई का भैया, ऐठे को ऐठे लागे तो। ये ऐठे ऐठे लागे भैया, होई नाहीं पाई, ना, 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 ना हो पावा। वाले 47 सेकंड खाली लटका रहे, है ना, एको मिनट नाहीं पूरा भवा भैया का। तो यहाँ भवा भाई, ओकर बाद दूसरे जने आए कहें कि अब्बे देखो हम चीर फाड़ देब, अब्बे देखो ये 50 रुपया दीन, लेव। अब देखो भैया, अब ये पक्का लटक जइहें। देखो ये चढ़े, और ये भी बने कहा था, हमें टेंशन ना है यार, हम डराए तो ना, हम देखो लटक गए, देखो, देखो, या देखो उल्टा ही सीधा पकड़े रहे, तो वो बताइस भैया सीधा पकड़ो। हाँ, एक तो या तो बाहर से पकड़ो, या तो बाहर से पकड़ो। अब भैया गए लटक, ए या लटक है, टाइमर चालू हो जाता है, देख लो भैया, ये तो भैया बढ़िया लटक जइहें। टाइमर चालू होइगा, देख लो, देखो भैया लटका है एकदम हीरो। हमको लगा कि भैया जीत जइहें, काहे से बहुत बढ़िया से लटका रहे। भैया देखो, ये सब खेल बिना प्रैक्टिस के नाई होत है। प्रैक्टिस अगर आप करत हो, जिम उम जात हो, तब्बे लटको, ना 50 रुपया दे के चला अइबो। अब भैया हमें लागत रहा जीत जइहें, 19-20 सेकंड होइ गवा रहा। अब 2 ही मिनट लटके के रहा खाली, भैया लटका है। अब देखो लटका, कोई दिक्कत नहीं। अब कहत हैं नाई होइ पाई भाई, गए, होइ गए ते, होइ गए, नाई होइ पाई कहत है। ई का हो, लटका है, लटक जाइए भैया, लागत है 2 मिनट तक। बस, सही है, वैठे वैठे लागे। देखो भैया, ओहो, भैया सेकंड चलत रहा, सेकंड भैया कितना, 52-53 सेकंड होइ गा रहा। और भैया ये इनहू उतर गए, होइ नहीं पावा भैया इनहू से। ओकरे बाद भैया ये भैया जब आए तब हमें लाग कि हाँ, अब लागत है, कैसे देखो, ये प्रोफेशनल लागत है ना भैया। देखो एकदम पूरा नापत जोखत है कि कैसे क्या करना है, एकदम देखो उल्टा सीधा नहीं पकड़ना है, क्या करना है, कैसे करना है, कितना मोटाई ओके है, कितना लंबाई है, सब कुछ देखो भैया बहुत बढ़िया से देखत है। अब भैया लटकी हैं, देखो, ये देखो, ये लटक गए। अब लागत है यहाँ जीत जाइए, ई का हो, ए, ना, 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 यह लेव। होई बीते, कहते, "नाही, नाही लटकब।" तो भैया, ओकरे बाद फिर हम आगे बढ़ेन। ओकरे बाद देखेन, देखो भैया, झूला बहुत बढ़िया, बढ़िया बा। देखो, लटके तो हमहू लटक सकत रहन भैया ना, लेकिन हम ऐसे नाही लटकेन कि कहूँ इनके भैया लोहा वोहा टूट गया तो बेचारे हमसे डाँड़ माँगे लगे, ई नाते नाही लटकेन। आगे देखो, झूला वूला देखो कितना बढ़िया आवा है, सब चकमक चकमक करत है। या देखो हम भैया, ओकरे बाद आइ गएन जादू, या देखो जादू, एसके सरकार, एसके सरकार। या भैया देखो, हमें देख के हँसे लागे। ओकरे बाद फिर एसके सरकार जादू में यहाँ पहुँचन, जादूगर एसके सम्राट। भैया बहुत बढ़िया जादू है, आप लोग जाओ तो ई जादू जरूर देख्यो। एसके सम्राट सीधे से चला जाओ, गेट से लेकर सीधे सबसे किनारे बाहर लगा है। और भैया जब गए अंदर तो वहाँ डांस चलत रहा, डांस चलत रहा भैया, डांस देखेन कुछ देर। ओकरे बाद इंतजार होत रहा भैया कि जादूगर आई जाए। डांस चलत रहा, सैया मोरा धक्के कोरा, घोड़ा पर चढ़इबा का, एके रात में चाँद के पार ले जइबा का। जादूगर आए भैया, वह कहिन एंटिंग फेंटिंग सेंटिंग, अभी हम सब गायब हो जाएंगे। ओकरे बाद आपन एक ठो डंडा निकालिन भैया, डंडा घुमाइन। ओकरे बाद फिर वहाँ एक ठो गागर रखा रहा, गागर उठाइन हुए और गागर मा सागर तुरंत भैया खाली कइ दिहिन। देखत रहो भैया, देखत रहो, पूरा वीडियो देखो का का करत हैं जादूगर साहब। हाँ, देखो बोले एंटिंग फेंटिंग सेंटिंग, अभी हम सब गायब हो जाएंगे। और गागर भैया उठावे जात हैं। ई जादू ना देखे तो बेकार है, जरूर जाए देखो भैया। या देखो, या देखो गागर का सागर, या देखो पूरा बाल्टी में भर दिहिन। अब भैया ये जालते बाल्टी में भरिन, ओकरे बाद हमें बहुत बढ़िया लाग भैया, तो हम सोचेन भैया और चली देखिए कुछ का का है मेला में हियाँ। तब भैया नंबर आवा भूत बंगला के। अब भूत बंगला में पहुँचन भैया जैसे, तो दुई मुरहा या दे अपने भैया के बुलावत हैं, "भैया आई जाओ, नहीं डर लागत है, डर लागत है, आई जाओ, आई जाओ।" या देखो भैया भूतवा के देखे, अब फ्लैशवा डराई थे, यह देखो, यह देखो, यह देखो, यह अभुआत है, देखो यह अभुआत है, देखो यह, यह देखो अभुआत है। ओकरे भैया आगे तनिक सा बढ़ेन, ये तो अभुआते हैं, बहुत डर लागत रहा भैया। म्यूजिक बाजत रहा बिराना वाला, आहट वाला। फिर आगे बढ़ेन, देखेन भैया, एक ठो खूब बड़ा भूत रहा। ये छोटका बड़ो भूतवा, टोपिया वाला, यहू बैठा रहा भैया, हिलत डोलत रहा, बड़ी डर लागत रहा भैया। फिर आगे बढ़ेन, देखो अब की देखो बड़का भूतवा दिखाई बाबा लोग का, देखो, ए देखो भैया, अब्बे दिखाई था आपका। या यार देखो यार, यह देखो भैया, मेन भुतवा ई हुए, मेन भुतवा ई हो भैया। एका देख के तो दिमाग खराब होइगा भैया, है ना, दिमाग खराब होइगा भैया। ओमा एक ठो भूत लड़का रहा, भूत बना रहा और भूत बन के डरवावत रहा ना। तो भैया ई बात भवा कि ओका एक ठो लड़का डराई के एक तमाचा मार दीस, बस भुतवा रोवे लग। या देखो बेचारा रोवत। तो का मने गएन हम चुप कर, हम मतलब गजब होइगा भैया, भूत बन के लड़का डरवावत रहा सबका, और वही मार के डरवाए दिहिन सब आए, बेचारा रोवे लाग। खैर, ओकरे बाद आगे बढ़ेन, ये बड़का वाला भुतवा देखेन, बड़ी खतरनाक भूत रहा भैया ई। ये हमें देखत है, देखो तिरछा देखत है ससुर। ओकरे बाद भैया हम आगे निकरेन, और जब यहाँ से निकरेन, तो हम कहेन देखी आगे का है भैया। हमरे आगे भाई, हमरे आशु भाई, दोस्त हमरे जात हैं आगे आगे। ओकरे बाद आगे निकलेन तो भैया पहुँच गए हम दूसरके जादू में। दूसरके जादू में हियाँ लड़का अनाउंस करत रहा, अनाउंस करत रहा। ओका हम कहेन इधर देखो, लड़का देख के हँसे लाग। ओकरे बाद वीडियो बनाएन भैया, देखो रुपया हमार लागत नाहीं रहा, ठीक है, सब पहचान वाले हो, पूरा सब लोग पहचानत हैं, ना तो पैसा नहीं लागत है। लेकिन आप लोग जाओ, पैसा लगाओ, दबाए के देखो, अगर पैसा ना है तो उधार मांग लो यहाँ बाहर से, लेकिन देखो, देखो ये अब यही सब दोनों जने नागिन बन जइहैं। अब ये दोनों जने नाचत ही ना, अब ये दोनों जने नागिन बन जइहैं। अब देखो, अब कुछ देर में ये सब नागिन बन जइहैं। हाँ, अभी डांस चलत है, म्यूजिक नाहीं सुनाइत है, गाना नाहीं सुनाइत है, नहीं कॉपीराइट आई जाई, लेकिन डांस बहुत बढ़िया रहा भैया। ओकरे बाद निकल आएन भैया, नागिन वही सब बन गए तो हम भाग गए। हम आएन यहाँ, भूख लाग रहा हमरे, तो लिट्टी चोखा खाए के मन कइ दिस। लिट्टी चोखा भैया बड़ी पसंद है हमें। तो लिट्टी चोखा भैया पूछेन कितना का, तो बताएन 30 रुपये का है, 30 रुपया प्लेट। भैया से हम छः ठो लिट्टी पैक करवाएन, कुछ कंसेशन भी मिल गया, कुछ हमें मतलब छूट मिल गया, 10 रुपये बेचारे छोड़ दीन। ठीक है, वहाँ से फिर हम ओका कराएन पैक, पैक करावे के बाद निकलेन भैया, लिट्टी चोखा पैक करवाएन, पैक करवाए के सीधे भैया निकल के हम पहुँच गए शिवनेरी चाय। शिवनेरी चाय के यहाँ भैया पहुँचेन, हमार फेवरेट है भैया चाय, हम बहुत पसंद करी थे। और देवी पाटन सीधे मंदिर के गेट के सामने खुल गए शिवनेरी चाय। तो भैया पहुँचेन और हमारे आशु भाई तुरंत ऑर्डर किहिन दुई ठो चाय, और चाय फटाफट तुरंत पहुँचते आई गवा भैया सामने हमरे लोग के। या देखो भैया फटाफट लइके पहुँच गए, तुरंत शिवनेरी वाला चाय मिला। शिवनेरी वाला चाय, या देखो शिवनेरी भैया गुड़ वाली चाय मिला, चाय पिया गए हम लोग। आज के भैया इतना ही, आज इतना देख लो भैया। आप चैनल का फॉलो कर लो, सब्सक्राइब कर लो, बाकी अगला वीडियो बाद में मिली आपका।